ए भैया, कब से हम आइके बैठी हन और तुम्हारा पता ही नहीं ना, कहाँ घूमत रहत हो? कम से कम अरे तो तुमका घर पे रहे के चाही, जानत हो कि हमार बहिन लोग अइहैं राखी वाखी बांधे, और साल भरे में एक दिन रक्षाबंधन के त्योहारे आवत है, वहू तुम्हरे पास छुट्टी नहीं रहत है। ढंग से बैठ के जौन बाटे रक्षाबंधन उंधन मनाई लेवा जाए, बोला बतलाई लेवा जाए। हरिया बहिनिया, रिसही न पर, जनबे करत है कि पुलिस के ड्यूटी में हियाँ फुर्सत नहीं मिलता है एक्को घड़ी के। बोला कैसे कैसे हम टेम निकाल के देखो चला आयन। हम जानत हैं हमार बहिनी बैठी है, अगोरत होइहैं, आज आए होइहैं रक्षाबंधन बान्हे खट्टी। तो साहब तो हमका भेजत रहे ड्यूटी पे हियाँ। मुला हम कहेन, "नहीं भाई, आज हम जाबे, चाहे 5 मिनट खट्टी जाबे, मुला जाब जरूर घरे।" पता रहा ना कि हमार बहिनी आए के बैठी होइहैं, अगोरतिन होइहैं हमका। बहिनी, अब बेर न करो, झटपट बांध दो। का रे माई, अबहीं छोटकी नहीं देखाए परी, उ नहीं आए का रखिया बांधे? ए बच्चा, आए तो हर सलिए आवत रखिया बांधे, मुला अबहीं पता नाहीं कैसे होई गवा कि आए नहीं। अरे अवतिन होइहैं सासू अम्मा, अब बहिनी अपन कार वार से आवथिन तो हाली पहुँच जाथिन। अब बेचारा गरीब दुखिया मनई अपन आवत होइहैं साइकिल साइकिल से, नहीं तो पैदल सैदल। का करी बहिनी, बच्चा के हमरे किस्मतिये फूट गया है, बेचारो गरीब दुखिया है, कैसे कैसे आवत होइहैं अपन हालो डीपो कई के। उनके पास इतना सुविधा साधन आया है कि बैठ के गाड़ी घोड़ा पे अपन आइ जाए हाली सनी। जब अपन कुल घर का टहल बहिनी निपकाए पाए होइहैं तो अपन निखरी होइहैं बच्चा हमार, का करी। ए बहिनी, तुम बांध दो अपने भैया के राखी, और चलो बढ़िया बढ़िया पूरी, कचौरी, गुलगुला और जौन बाटे सब कुछ बनाए हैं बढ़िया बढ़िया छोला वाला, और चलो खाओ पियो बहिन भाई मिलके। हाँ, जब छोटका अइहैं तो अपना राखी वाखी बन्हिहैं, नहीं इतना भीड़ है, आए के बांध के चली जइहैं। का उनके पास फुर्सत रहत है रुके कहिया? अरे नाही भौजी, जब आइन है इतना दिन पे तो छोटकी से मिली लेई, जब अउतिन होए तो अब आवे तो तबे रखिया बांधब, कवन हियाँ काज होता है इतना। अरे बहिनी, हम तो यह मारा कहत रहन कि तुम्हरे भूख पियास लागी जात है हाली, और तुम अपने घरे खाई लियत हो सुबेरे सुबेरे, और ओका तो आदत यह है, जो बाटे 2 बजे, 4 बजे जब पइहैं तब्बे खइहैं। उनका तो इतने सुबेरे सुबेरे खाए के आदत वादत तो है नहीं, तो तुम्हरे भूख पियास लाग होए तो अपन तुम राखी वाखी बांध के खाई पी लेओ। चलो तंचा अपन वल्लो बैठो, आराम कइ लेओ, फिर जौन बाटे अपन बोल बतिलाई जाए। नहीं बहिनी, अबहीं ना बान्ह, आवे दे छोटकी बहिनिया का। हाँ, नाही तो कहे कि भैया हमरे हमका अगोरबे नहीं किहे और पहले से राखी वाखी बन्हाई के बैठा हन। हाँ, हाँ, ठीक है भैया, अगोरत हन, आवे दे छोटकी कहिए। अरे बहिनी, हरे सब आई गए हैं। तो ठीक है बहिनी, भले आई गो, तुम्हरे इंतजार होत रहा है। चलो बच्चा, तुम अपन बैठा उठो, राखी वाखी बांधी लो। हाँ, तुम्हारी छोटकी बहिन कब से आई के बैठी है अपन, लेकिन तुम्हारे इंतजार होता रहा। नमस्ते अम्मा। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। देखा, आई गई भिखमंगतिनिया। हाँ, अपन एक पौआ गट्टा लाई होइहैं, और नहीं तो एक पौआ जौन बाटे चीनी वाली मिठाई लाई होइहैं, और उनके कुछ जुरत आटत नहीं, पहुँच जाती झोला झंडी लिहे अपन। आवे, रक्षाबंधन के बहाने अपन नेग चार भर के लेके जाए। हमारे वो नंद है, मान के गिफ्ट सिफ्ट लेके आवत है, कितनी बढ़िया बढ़िया तो मिठाई लावत हिन। हाँ, 3-4 हजार के तो मिठाइये लाई देत हिन हर रक्षाबंधन महिया। और की एक ठिये है भिखमंगतिनिया, 10 रुपया का, 5 रुपया का गट्टी गट्टा लेके आवत ही, और 10 रुपया का, 5 रुपया के लेके आवत ही राखी बांधे खातिर, मोहाई के अपने भैया भौजी कहिए। नमस्ते भौजी। ठीक है, ठीक है, आओ चलो राखी वाखी बांध दो। तुम्हरे भैया भाई वैसे बैठा है बिना खाए पिए। बान्हा बहिनी, तुम बान्हा राखी अपने भैया के हाली हाली, और चलो अपना खाना पीना खाओ सब बढ़िया बढ़िया गरमा गरम। बहिनी, चलो पहले तुम ही बांध दो, फिर ओकरे बाद उ बांधे। ठीक है अम्मा, बांधे के चाही, केहू बांध दिया, चाहे हम पहले बांध दी, चाहे वे पहले बांध दिए। अब पहले से आए के बैठी अपन अगोरत यहाँ तो अपन बांध दिए के चाही उनका। हाँ भाई, हमका जब अपन फुर्सत मिले तो हम अपन आइ बांधब छोड़ब। नहीं बहिनी, उतने दूर से तो तुमहू आवत होबू। चला अपन राखी वाखी बांध के और बढ़िया तोहार भौजी बहिनी पूरी उड़ी कुल बनाए यहाँ, गोझिया गुलगुला, और चलो खाओ पियो सब। तीजी त्योहारे के बहिनी बिटिया जुट जाती, कितना नीक लागत है, घर दुआर भरा भरा देखात है। चलो बच्चा, हाली बान्हो। लो बहिनी, आओ रखिया बांध दे पहिले। हमार बहिनी आई गई उतने दूर से हियाँ राखी बांधे खरती। हम जानत रहेन बहिनी हमार अउतिन होइहैं। देर भलेन को होई जाए, मुला बहिनी हमार बिना आए मनती नहीं, हर रक्षाबंधन पे आवत ही बहिनी हमार। ए भैया, कैसे आई रखिया बान्हे? और तुम उतना चंडोला चढ़ के बैठा है और आगे इतना इतना मेज कुर्सी रखा है, कुल अमान सामान, तो हम कैसे पहुँच पाऊ तुम्हरे पास? रुको बहिनी, हमहीं आइत बाटे नीचे। नीचे जाए के कौन काम है भैया? और देखो मेज कुर्सी कुल सरक गए, और तुम तंची घसक जाओ, और बहिनी घसक ही आवे यार। लो भैया, बांध देहन तुम्हरे राखी। देखो, तुम्हार गरीब बहिनी के और ज्यादा कुछ नहीं है। ये जलेबी भैया खरीद के लेके आए हैं और ये खाई लियो। अरे कौनो बात नहीं ना बहिनी, तुम प्रेम से हमका माटी खियाई दे तो हम माटी खाई लेई, ई तो जलेबी है। ओ, इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। हाँ रे बहिनी, तुम हमरे रक्षाबंधन बांध दियो, इहे समझो सबसे बड़ा उपहार है, और हमका कुछ नहीं चाही। कुछ ना लइके अउत्यो, तब हम तुमसे रखिया ऐसे बन्हाई लेइत। बहिन भाई के रिश्ता में हियाँ अमीर गरीब नहीं देखा जाता है कि के कौन मिठाई लावत है, के कौन मिठाई नहीं लावत है। बस श्रद्धा देखी जात है, प्रेम देखा जात है बहिनी। का करी, हमरे जब उतना भगवान नहीं देहे हैं, तो हम कहाँ से बढ़िया बढ़िया मिठाई उठाई खरीद के लेके आई? अब देखो, बहिनी के पास भगवान सब चीज देहे हैं, तो अपन बढ़िया पहिन के, अपन सज बज के अपन आवत हिन, अब बढ़िया बढ़िया मिठाई उठाई लेके, गिफ्ट उफ्ट लेके लड़कन खरती। तो बहिनी, अब तुहू बान्हो रखिया, अब कब बान्हबू? के का अगोरत यहाँ? हाँ, अरे भौजी, केहू का अगोरत नहीं है, ला हूँ बांध देई। देखो भौजी, हमरे वही परसिया महिया राखी है डायमंड का। अपने भैया खातिर हम आर्डर दइके राखी बनवाएन है। हाँ, पूरा नगे नग लाग है, देखो बढ़िया ओरिजिनल डायमंड है। 50,000 का रक्षाबंधन पड़ा है अब की भैया खरती। हाँ? ए बहिनी, ओके तो हम जनबे करी थे कि तुम अपने भैया खातिर सबसे बढ़िया रक्षाबंधन हर साल ये लावत हो, तो अब की कौन बात है? हाँ, सबकी खरती 10 रुपया का, 5 रुपया का रक्षाबंधन लेके थोड़ो चली आवत हो। नहीं भौजी, ऐसन बात नहीं ना, अब जेकरे जौन रहे भाई तौने ते लेके आए, तो भगवान हमरे देहन है तो हम लेके आई थे अपने भैया खातिर हर साल बढ़िया बढ़िया। और देखो कै प्रकार के तो हम मिठाई लाए हैं बढ़िया, काजू कतरी है और रसगुल्ला है और काला जाम है, देखो बढ़िया बढ़िया कलाकंद है, सब प्रकार के मिठाई लेके आई थे। और देखो भौजी, भाई लड़कन खातिर जो बाटे गिफ्ट लाए है, और ले जाओ लड़कन को दे दियो, और तुम्हारो खातिर एक गिफ्ट है, अपनो ले लियो। देखो, ई नंद हमार कितनी बढ़िया है, कितना सारा गिफ्ट उफ्ट लेके आवत है। अब बहिनी, इतना मिठाई लाए देत है कि जान लो महीना भर खाओ, महीना भर, तबो ओराए नहीं अउते। और मेर मेर का मिठाई बहिनी। ले देखो, ये अब की हम राखी बनवाए रहन है अपने भैया खरती जौन बाटे डायमंड के। एक महीना लाग गवा रहा ई रक्षाबंधन बन के आवे महा घरे। अरे लाग तो गइन रहा होए। बहिनी, ये इतना महंगा रक्षाबंधन लेके आइन है, सबके खरती इतना गिफ्ट लेके आइन है, तो बहिनी इनका नेगो चार वैसे बढ़िया देख परे आपन। और जे आपन 100-50 रुपया खर्चा कीन होए रक्षाबंधन में, ओका वही हिसाब से आपन गिफ्ट उफ्ट देख परे। देखो राखी कितनी सज रही है हमरे भैया के कलाई पहिया, कितनी सुंदर लागत है। हाँ बहिनी, बहुत बढ़िया राखी लागत है तुम्हारे जौन बाटे तुम्हरे भैया के हाथे महिया। चलो बहिनी, अब सब खाई पी लेत जाओ और तंची आराम कर लियो सब। अरे हो मलकिन, बहनी लोगन का हमरे गिफ्ट उफ्ट देइहो कि ऐसे खड़ी मुँह तकियो गुबुर गुबुर? अरे जात है, जात है, लेके आई थे। ये माई, हमका चले दियो, और जौन है हमरे घरे सब बूढ़ा बूढ़ा बैठ के अगोरत होइहैं। आज हमरे नंदियो अइहैं राखी वाखी बांधे, तो हमरे पास ज्यादा टाइम नहीं ना माई। अरे हमार बच्चा, ऐसे कैसे जाए देई तुमका रनिया? अब पहले अपन नेग चाल ले लियो और खाई पी लियो और चलो एक आध 2 घंटा अपन आराम से बोल बतला लिया जाए, ओकरे बाद तब जइहो बहिनी। तो बहिनी, ये तुम्हारा गिफ्ट देखो, तुम्हारे भैया कितना बढ़िया हार और झुमकी और जो है नेकलेस, अंगूठी, बहिनी पूरा सेट खरीदे रहा तुम्हारे लिए। हाँ, और देखो बहिनी, अब की 2.5 लाख का पड़ा है बहिनी, इतना महंगा सोना आया है, मुला तब्बो तुम्हारे भैया तुम्हारे खातिर खरीदे हैं। लो बहिनी, ये तुम्हारा पायल है। अब भाई जे जैसे अपन खर्चा बर्चा करे तो ओका वैसे गिफ्ट उफ्ट दे के पड़े। हाँ, 10-5 रुपया के अपन राखी रही होए और 20-30 रुपया के अपन जलेबी लीन रही होबू, तो वही हिसाब से तुम्हारा पायल तुमका समझ ले कि ज्यादा ही दे देत बाटी। कौनो बात नहीं ना भौजी, हमका इहो नहीं चाही, रख ले भौजी, हमरे पायल वायल है। ए नाही नंदरानी, ऐसन कैसन रख ले? अब भाई तुम्हारा गिफ्ट है तो तुम अपन ले लियो जाओ। का करी, बूढ़ा हमार मिनहा करती रही कि ना जाओ अपने भैया किया, ना जाओ। मुला हमारे जीव नहीं मानत, हम चली नहीं आई थे। अब हमरे पास उतना नहीं ना, तो हम कहाँ से काव करी? ए दुलहिनिया, तोरे बुद्धि में गोबर घोर उठाया है रे, हैं? हम अपने लड़कन बच्चन में कबो दुई अखियारी नहीं किहन, और तुम अबहीं हमरे जियते हमरे बिटियन में ही दुई अखियारी करत हो बैठ के। ए, माना कि हमरे छोटकी बिटिया के पास उतना रुपया पैसा नहीं ना, उ ज्यादा महंगा गिफ्ट सिफ्ट नहीं लाए पउते, तो तुम तो ललचिहिन होइ गयो हो। जे भर भदुर के लइके आए, तहिन के मनिहो जनिहो, और जेकरे पास नहीं ना उतना लइके आवे खरतिन, ओका तुम कुछ नहीं मनिहो जनिहो। उ लागत है कि मनई ना हुए उ। ई घर दुआर पूरा मिल्कियत हमार है, हमरे नाव पे है, समझ लो। हम जौन चाही तौन अपने बिटियन का दे सकीत है। तुम्हरे सब केहू बोले वाला रोके वाला नहीं होत। अई भरे पंच मा है, हमरे छोटकी बिटिया के इतनी भारी बेइज्जती, पायल दियो है तुम दोनों परानी। अरे तो माई, हमार कौन गलती है? अब भाई जब जस जे खर्चा करे ओका वही हिसाब से अपन नेग चार मिले ना भाई। ए बिटिया, ते अपन मन दुखी ना कर बिल्कुल, अभी तोर माई जिंदा है। बतावा, हमरे जियत इनका सब ई मेर करते हैं हमरे छोटकी बिटिया के साथे। गरीब दुखिया तो वैसे है बेचारी, और दूसरे इनहू से भेदभाव करत हैं। मुला तार मतारी जिंदा है बहिनी, भेदभाव न होए पाए। टेंशन न लो, चलो अब्बे अब्बे बैंक के मा से रुपया काढ़ के और तुम्हरे लिए हम हार गढ़ाइत है। ऐसन का भेदभाव बूढ़ा, जे जैसन अपन खर्चा बर्चा किहे बा, ओका वही किता कनिया न मिलत है। ते हमें कौन, हमें सब दुइया खियारी के हैं। इन्हीं बम्बई से नहीं आई है, उतना खर्चा बर्चा कई के, तब उनका लाख 1.5 लाख का सामान न मिले। पता है कौन? ऐसा गौवा में हियाँ रहा थी। अपन 100 रुपया नहीं खर्चा भय होए, अपन चली आई पैदल पैदल झोला उठाए, 10 रुपया का जलेबी लेके, 5 रुपया का राखी लेके। तो कितना खर्चा हो गया बूढ़ा? ये मोटकनो, तुम्हारे बोले की जरूरत नहीं ना बीच में, तुमसे हम बात नहीं करा चाहित है, न तुमसे और न तुम्हारे मनसेधु से। तुम्हरे दोनों जने कमाई हम नहीं मांगत है, हम अपने मर्द कमान देब अपने बिटिया का। तुम्हरे दोनों जने अपन रखे रहो सिर से, जैसे पावो ओका लुटावो। ललचही मेहरारू कानी कहाँ का। नैहरे ऐसे चार अखियारी होत रही होए, एक पात में चार भात, तो तुम ऐसे करती हो बिटिया के साथे। हमरे जियत ऐसे नहीं हो पाए, जौने दिन हम मर जाबे, वही दिन जौन मर्जी तौन करत जाए, सब हम देखे नहीं होबे। ए माई, हमरे करते आज लड़ना बरस बरस के दिन भैया भौजी सनी, समझे? हमका कौनो चीज के तकलीफ नहीं ना माई, बस हमका अपन आशीर्वाद दे रहो और तोरे सब सुखी रहो। भैया के हमरे भगवान लंबा आयु द्वार दिए, हर बला से बचावे हमरे भैया का। हमका कुछ नहीं चाही माई, तोरे सब सुखी रहो माई। हम ई सोच के नहीं आइत कि भैया भौजी हमार हमका महंगा महंगा गिफ्ट दिए। हम तो अपने प्रेम बसे आइत है कि हमरे भैया के कलाई सूनी न रहे, कि उनके एक तो बहन राखी बांधत है, एक ठी नहीं बांधत है, ये हमारा हम चली आइत है रखिया बांधे। अंदर कोनो लालच नहीं है माई।